बहुत हमार एकदम जियरा उबियाइ गए बाटे यहाँ घर में। हाँ, दिन भर, दिन भर माजो सैतो, बनाओ खियाओ, लेहड़ा भर तो परिवार बाटे। दिन भर एक एक थरिया खात है, आठ आठ रोटी, तब्बो न ढीढ़ा भरत बाटे। के जाने केतने पेट ममात बाटे दादा। हमार तो देख के जिउ डराइ गए। कोठिला भर का गोहूँ ओराइ गए, कोठिला भर का चाउर ओराइ गए। चौरे गोहूँ दिन भर बीनत बीतत बाटे। 3 बजे, 4 बजे उठित है, पूरा दिन खुदुर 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 करते रहो, लेकिन बूढ़ा बूढ़ा का भनभनाब नाई ओरात बाटे। हाँ, बस बस हमरही नाव लागत बाटे, कमवा लिखल बाटे। वे दुनो पतोहन का तो पान कुचावत ही बहरे बैठाइ के, न कहूँ खेते जाए न बारी जाए, बस वही दिन भर अपने अपने रूमे में से नाई निकरिहैं। जब बनाइ के धइ दियो तब अइहैं, बस खाइ लिहैं खुद थाकत, भरि जाई पेट, ओकर बाद थरिया ढकेल के चल दिहैं। आज हमहूँ नाई बनाई, चाहे जौन होइ जाई। राम दे भैया, का बताई, एतना जियरा कचाइ गए बाटे कि इहे जियरा कहत बा घरा दुआरवा छोड़ के चली जाई नैहरे। अरे हमार जब बियहवा नाई भय रहल, तब हमार बूढ़ा जब गई रही तब कहे, "अरे अरे, हमरे घर में कौन कमवे बाटे, हमरे घर में कौनो काम नाई बाटे, तोहरे बिटिया के कौनो आँच बाफ नाई लागे पाई।" लेकिन हे अब्बा गैस जलाइ दी भैया ना, तो भैया बहिनी आप लोग सुनत बाटे, गैस अगर जलाइ के खाना बनाइ ली तो हमरे बूढ़ा का करियाजा निकर जात है, करियाजा। आ चूल्हा बताओ कैसे बनाई? एतना धुआं ढोइठत है ना, लकड़ा कंडा इनके बाटे, काव लगाए के बनाई, हैं? काव लगाए के बनाई? यह जमाना में के चूल्हा बनावत बाटे? लेकिन हमार बूढ़ा के पनवनवा ऐसे सुसुक जात है, सुसुक। राम रे, काव बताई, है जियरा कहत बरतै लुकिया हम नटिया तक खोस गई वही लागे। हाँ, अब्बे बनावे के परब, तब वही लागे पता लागत। लेकिन का करें, बैठे बैठे खाए मिल जात बाटे बना बनावा। आज बनाई बनाई चाहे जौन होइ जाए, आज अगर बोल दिया है तो यही भदेलिया ले ले मारब, नाई के अपने पतोहन का भेज देवे बनावे और खाए। हमहू खाब तो सबके बनाई, सभे बनाई तो खाइ लेब, नाई तो भूखे रहब, लेकिन बनावे नाई जाब। आज जे बोली तेही का जानी, जे बोली तेही का जानी, आज करनिया बनाइ देबै हम। ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, खनवा होइ गए हो तो लाओ खाई, भूख बहुत कस के लागल बाटे। बोलाओ बुढ़ऊ, वही बोलाओ, हम सुनब नाई, न बोलब, बताइ देइत है। वही चाहे खाओ चाहे भूखे रहो, समझिया? जाओ, जाओ, अपने पतोहन से मांगो, जो का लाइ लाइ मुर्रवा दियत बाटे। जात है, जात है, बर बाजार कइके लावत है, जौन साग सब्जी से पैसा बढ़त बाटे, तौन अपने दोनों पतोहन के आगे टरकाइ दियत बाटे। खाए पिए वाला चीज बाटे, वन्हीं लोग के लड़कन के लाइके दियत बाटिन। अरे, हमरे लड़का बच्चा नाई बाटे, तो हम ही तो बाटिन, कम से कम हम्मे तो लाइके दे दिया चाही। लेकिन नाही, हमरे तो मुँहे पेटे नाई बाटे। अरे, हम खाई चाहे चूल्ही भखरे में जाई, अब अन्हा जौन भगवती गाड़ू है, वह भगवती गाड़ू जौन बाटे, जौन लाइके हमें कइके चल दिया अपना परदेसवा, गए हन रोकड़ा कमाए, गए हन रोकड़ा कमाए। कहो छोटकी दुलहिन, कब से तोहार बुढ़ऊ खनवा खाए खत्ती मांगत बाटिन, काहे नाई निकाल के ले जातिउ, दइ दियतिउ? आय, मने खेत गोड़ के आवत बाटिन, न पानी पूछो, न खाना पूछो, गोहरावत हईन दुलहिन, दुलहिन, न तोहरे मुँह से एक्को बोली निकरत बाटे कि हाँ लाइत है भय, अभी नाई भय बाटे, बनाइत है। काहे नाई बोलतिउ? आय, बुढ़वा भुखान है, ले जा खनवा निकाल के दियो जल्दी से। हे बुढ़ा, गर्ज कहे तो खनवा बनाओ और ले जाओ खियाओ। हमरे एतना सात फेरी के गर्ज नाई परल बाटे कि ले जाए अकेले एतना परिवार के साथ घरी सूते सब है और चलिए हम बनाई के सबका थोपी खियाई, माजी धोई बर्तन। लौड़िन चरिया नाई होई कि हम लौड़िन चरिया बनाए के लेके आइल बाटी। हम ना बनाइब, ना खियाइब और ना खाब, हम वही भूखे रहब, लेकिन हम नाई जाब बनावे। ओ देखो, इनका पतुआ दू ठो जौन बाटी तौन पान कुचावत बाटी बैठ के दुआरी पे। कई एक ठो कमवा कराइ लिहे तो कोढ़ी होइ जइहैं, हैं? हथवा गोड़वा कटाइ के बैठी बाटी, मेहंदी लगाए बाटी। हम नाई बनाई, समझी, चाहे केहू भुखान रहे, चाहे केहू अघान रहे। हाँ? अरे मोरी मैया रे मैया, हम तो जानते नाई रहेन कि एतनी खर्रा पानी बाटी हमार छोटकी पतोहिया। अरे मोर मैया रे मैया, हमार दुनो पतोह आज तक भैया हमसे जबान नाई लड़ाए होइहैं। अगर हम एक बोलत रहेन, चार बोलत रहेन, चाहे 10 बोलत रहेन, तो भैया गोड़ दबाए, मुड़ दबाए, नीचे मुड़ी कइके सुनि लेती रही। हो देखो दादा, खाली खनवा कहन कि ले जा परस के दइ दे, बुढ़वा भुखान बाटिन। हो देखो, हमें कहती जा बनाए खियाई लियो। अरे मोरी मैया रे मैया, अब्बे गौवा जवरवा के सुनिहैं तो सबे काऊ कहिहैं दादा। हो देखो, न अबहीं अन्ने आए साल भर, न 6 महीना, न साल 6 महीना भय। हो देखो, लटर लटर के जबान लड़ावत बाटी। ये घर में बैठ के एतना ना करिहैं तो का करिहैं, का करिहैं ये? का भय दुलहिन, बतिया का बाटे? काहे गुस्सान बाटिउ? बाबू फोन वोन नाई करत बाटे का? काहे रिसियान बाटिउ? काहे नाई खाना बनायु? आखिर बतइबो काहे, का बात बाटे कि हमार दूनो बड़की पतोहिया कुछ कही हैं? आखिर जतना दुलार प्यार उन्हन के करित बाटे, उतने तो तुहूँ से करित बाटे। काहे बच्चा, काहे बच्चा घर में फूट भेदभाव करत बाटी यही लागे से, आए? अरे कम से कम हमरे जियत जागत भर तो इकट्ठा रहो बच्चा। अरे बाँटे मरे से किया बचल बाटे, कम से कम अबहीं तो एक राय से रहो, आए? अबहीं तो हमार हाथ गोड़ जतना तोहरे करत बाटी वसे दुगना हम करित बाटे। अबहीं तो हमार हाथ गोड़ सलामत बाटे बच्चा। अरे जब खटियवा परब तब ई मेर धपसिया दिहो, तब ई मेर धमकिया दिहो, अबहीं ना दिहो, समझियो? हे बूढ़ा, तोहार बाबू फोन करे और चाहे ना करे, उनके फोने खत्ती हम नाई माखी हन, समझियो? सिखाए पढ़ाई के उन्हें पिंगल किहे बाटी, वो फोन करिहैं, वो रुपया पैसा हमरे लगे दिहैं? अरे अब तो टइमिया गर्जिया निकर गए बाटे, अब तो बियाह होई गए बाटे, नाई तो के पूछत नाई रहा, के पूछत नाई रहा तो हम्मे फंसाई लिहिन, हम्मे गेम खेल लिहिन हमसे, हम्मे ठग लाइन, नाई तो गाँड़ी में हरदी नाई लागत। बतुआओ तू अपने बेटवा से, समझियो? अपन बेटवा ले लियो, अपन घर ले लियो। हमें घर धर के नाई हमें धमकी दिया करो, समझियो? अबहीं तो हमरे दादा ऐसे अगवरिया झार दिए, तो हमें खाए जिए भरे के बहुत बाटे, समझियो? अपन घर बेटवा ले लियो, अपन जाओ, अबहीं हमार तो हजारों बियाह होई जाई। बहुत आवत है तोहरन का, तोहरन के दबाव तर नाई रहब ना, तोहरन के लाते तर रहब, समझियो? चाहे एक दाई सुनो, चाहे हजार दाई सुनो। देख लियो भैया, यह देख लियो, अब्बा तो यह हुई गौवा भरे में कि यह बुढ़िया के कुल गलतिया हुई, बुढ़िया कुछ कहे हुई, जेठनिया कुछ कहे हुई है। यह देख लियो, सीधा के मुँह कुत्ता चाटे, जतने नाई बोलित बाटे उतने हमरे मूड़े पे चढ़ी जाली जात बाटी। एक बोलित है तो चार सुनावत बाटी। मने यह कौनो रीति रिवाज हुए, हाँ? कम से कम जौन कमी बेसी हो तौन बताई दिए तो हम तो पूर करब। अरे जौन हमार बाबू दिए हैं तौन देते हैं, लेकिन जौन कम बेसी परे तौन हम तो बाटी अबहीं। लेकिन देखो यह खाना नहीं बनइहैं तो का करिहैं, का करिहैं? चले बैठे, हम ही बनाइत खियाइत बाटी, लेकिन खुश रहें, कम से कम परिवारवा में फुटमत ना करें। अब ई बतिया बहरवा तक जाई तो सभे का सोची, अब हमार बुढ़वा का सोचिहैं? यह कहिहैं कि देखो यह अबहीं न साल न 6 महीना, यही लागे से फुटमत शुरू होई गए। अबहीं दोनों पतोहन के मुँह से आवाज नाई बुढ़ऊ सुने बाटे, और ये लटर लटर बोले जात बाटी, ई मेर कर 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 कर। अरे दादा, हम का बताई, हमार तो बहुत जू उबियाई गए बाटे। ये जरा कहत बा कि जाई कहूँ नदी नारा ले लेई, कम से कम ई कुल दिन देखे के तो ना हुआ था हम्मे, ई कुल दिन देखे के पहिले मर काहे नहीं गए हम?